हाट बजार मा दिखे उदासी, गाँव गाँव मा सूनापन। हाट बजार में दिखे उदासी, गाँव गाँव मा सूनापन। नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं अवधी रचनाएं, अवधी कविताएं। ई कविता डॉक्टर कुमार विश्वास के तर्ज पर अवधी कविता है हमार भैया, तो एका सुना जाए कि बजार हाट मा दिखे उदासी, गाँव गाँव मा सूनापन। बजार हाट मा दिखे उदासी, गाँव गाँव मा सूनापन। तुरतै वै बिन भाव बिक गई, देख के सुंदर सुंदर तन। तुरतै वै बिन भाव बिक गई, देख के सुंदर सुंदर तन। कि हमरे यहाँ से तोहरे घर तक दोनों चीज बराबर हैं। हमरे यहाँ से तोहरे घर तक दोनों चीज बराबर हैं। एक राह पर रोड़ा पाथर, दूसर मेरा अकेलापन। एक राह पर रोड़ा पाथर, दूसर मेरा अकेलापन। कि हमरे यहाँ से तोहरे घर तक दोनों चीज बराबर हैं। हमरे यहाँ से तोहरे घर तक दोनों चीज बराबर हैं। एक राह पर रोड़ा पाथर, दूसर मेरा अकेलापन। एक राह पर रोड़ा पाथर, दूसर मेरा अकेलापन। कि जेह के दम पर तुमसे बाझे, जेह के दम पर तुमसे बाझे, उनके खत्म कहानी है। जेह के दम पर तुमसे बाझे, उनके खत्म कहानी है। एक तो उनके आना जाना, चारों तरफ मनमानी है। एक तो उनके आना जाना, चारों तरफ मनमानी है। कि परेशान है सारा यूपी खुले आवारा पशुओं से। परेशान है सारा यूपी खुले आवारा पशुओं से। तब कहते हो शुरू हुआ है अब विकास का चौथापन। तब कहते हो शुरू हुआ है अब विकास का चौथापन। उमड़ पड़ी है सारी दुनिया, उमड़ पड़ी है सारी दुनिया विश्व गुरु के कदमों पर। उमड़ पड़ी है सारी दुनिया विश्व गुरु के कदमों पर। भारत माता की जय बोलो, भारत माता की जय बोलो, लगा के सारा तन मन धन। भारत माता की जय बोलो, लगा के सारा तन मन धन। बोले बांके बिहारी लाल की, बोले जय अवधी जय अवध, बोलिए जय श्री सीताराम।